कौनो ना है का रे? फोकस करो, फोकस करो। सरवा 1 घंटा आइ के बैठे होइ गया, वहीं पानी न दाना। अरे फूफा जी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। बैठी, बैठी। अरे फूफा। हाँ। एक बात कही, बुरा त न मनबा? हाँ, हाँ, कहा, बुरा काहे माना? कहो फूफा, दिन भर खटिया पर अपन गांड पटकत पटकत गाड़ी के समुंदर बनाए ना होत है। हे रे सरवा, फूफा से मजाक करत बाटे रे। हे फूफा, तू कमो अइसन करत बाटा, गाड़ी में पावर बढ़बे न करी, खाए के चाही बढ़िया बढ़िया। का रे सरवा, तोरे बाप के कमाई खात हई का रे? अरे, कैसन फूफा से उल्टा सीधा बात करते रे? जाए दा फूफा, जाए दा, हमने तोरे सरहज के लइका नहीं। कवन सरहज रे, जौन हमरे जवानी के लाल मरचा खियाई के दूसरे के साथे भागी के? हे फूफा हे, हमरे माई के बारे में उल्टा सीधा जिन बोला, ना तोरे गाड़ी में लाल मिर्चा पिसवा के डलवा देबे। हमरे बहुत जोर एक नंबर लाग बा। हम अब्बे कह के आवत है 2 मिनट में। जा, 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 जा फूफा, जा। यही तो दिए न मुद्दे। जल्दी जा। अरे हे झूरी भैया, हे। का हो? यार, काफी समय होई है और फूफा अबहीं तक ना आए एक नंबर कही के यार। चली देख जाए। अरे चला देख। चला। हुर्र, हुर्र। कुल मारे से एकदम नाश कइना तसलवा का तुआ कोयरवा। आवा। ए फूफा, ए फूफा, ए। ओहो राजू, तू आए रहे एक नंबर करे, कैसन बछौआ पकड़ के सोहरावत है? सोहरावत ना है, बहुत बढ़िया है, एक नंबर है। का है, सार है कि का है? अरे बछवा हो। अच्छा बछवा, बछवा हो। ए फूफा, ए, चला घुमाए देई। कहाँ? अरे तोरे दीदिया के यहाँ। दीदिया के यहाँ? हाँ। ना, ना, ना। काहे? हम सकतो जाए सकित है, लेकिन अपने दीदिया के यहाँ न जाब। काहे फूफा? अरे, ओमे हमरे दुई ठे जौन हमरे जीजवा जौन हैं, उन्हें सारे एक नंबर के गरधुल्ला हैं। काहे? अरे, उनके घरे अगर चला जाबे, तो बैठाए के ना, सीधे निहुराए के इज्जत करत हैं। हाँ फूफा, तोहरे दीदिया के यहाँ तार बहुत सेवा बाबा, इतनी सेवा बाबा ना, तबे तू गड़िए टेढ़ कई चलत है। इहे तो प्रॉब्लम बा न रे। इज्जतिया ज्यादा मिल गई का दीदिया के यहाँ? अरे हमार इज्जत इतना होत है, इतना हमार इज्जत करेन, इतना इज्जत करेन। कैसन? अरे उहे तबे तो हमारी दिक्कतिया होई बा। तबे तू गाँड़ टेढ़ के चले लगा। समझ गए फुफ्फा, तोहरे दिदिया के तोहार इतना इज्जत भय बा, इतना इज्जत भय बा ने, तोहरे गड़िया में बवासीर होई गे बा। का रे सरवा, हमरे बवासीर होई गे बा रे? लागत तो वैसे बा फुफ्फा। प्रणाम। प्रणाम, प्रणाम। आया है। अरे धोतिया में प्रणाम। तब का? 1 घंटा भा आए। अच्छा। और जब तक 1 हफ्ता न रहा, तब तक हमार कोटा न पूर होई। हाँ, ताकि यूं गाँड़ टेढ़ के जा। कहो फुफ्फा, का सेवा होए तोहार? फुफ्फा के सेवा? हाँ। चूतर बजाए के होई। ई सरवा बहुत बड़ बड़ बोलत बा। सही तो कहत बा फुफ्फा, तोहरे जैसन आदमी के ऐसनन सेवा होवे के चाही। जाए दे, जाए दे, इनकरे दीदिया के इतना सेवा बा, इन गाँड़ टेढ़ कइसे चलत है। जो हमने सेवा कर दे, इन गाँड़ रगड़त के जाइए। हट रे सरवा, ये हमार बहुत बेइज्जती होत बा। हाँ, हाँ, बहुत इज्जत वाला है, जहाँ जाता बिना मरवाए उतना ना। हट सारे, जा, जा मैं। अरे यार, हे, ते फुफ्फा के ज्यादा उल्टा सीधा बोल दे का, बुरा लगे, भाग के दिखात ना है। हाँ, उनका पिराए लग ज्यादा। चल, चल, खोज पहले उनका। अरे यार फुफ्फा। कहो राजू फुफ्फा, तो ये सरिया में का करते आए के? कहो राजू, सोना यस गाँड़ लइके हौदी में डाल दिया। हट रे सरवा, तोहरे सारे हमार जोन बेइज्जती कइ देत है एकदम। कहाँ तो सारे मरवाए का आवत है, जहाँ जाता बिना मरवाए आता ना। अरे फुफ्फा, तू कुछ गलत समझ लिया का? पोखरिया, पोखरिया मरवावे के बात करत रहा तोहार। पोखरिया? हाँ। कौन पोखरिया रे? अरे जौन मछरिया पाले है, गड़वा, गड़वा। गड़वा? हाँ। कौन गड़वा रे? ओहो राजू फुफ्फा, हम ना जाता तू इतना बुरा नाराज होता। तू नाराज मत हो फुफ्फा, जौन गलती भई हमने से माफ करा, हौदिया में से उठा तू पहले। अरे चल यार, सरवा। एक फुफ्फा यार तू। हाँ। पोखरिया फुफ्फा, पोखरिया। पोखरिया सारे हमार 2 महीना मराए होइए। को फुफ्फा, कितना जने मिलके मारे न? 10 जने मिलके मारे, 10 जने। तब तो फुफ्फा अब तो मारे लायक ना होई, गन्हाई के होई। तोहने सारे हमार मजाक बनाए के रख देहे है। सारे फुफ्फा से मजाक, ई सही ना बा। कहाँ जात है? वही घरे। अरे भैया, कुछ खाया वाया कि नाहीं? अरे माई, हाँ। तोहार दुई ठे लड़िका हाँ। इतना खियायन, हाँ। इतना खियायन हाँ। कि हम्मे लागत बा कि पूरी जिंदगी खाए के जरूरत ही न पड़ी। अरे बापा रे, का खियाए रहेन? लागत बा कि अब तोहरे गाड़ी मार चढ़ जाई। अरे माई, उन्होंने तो इतना खियायन, हाँ। इतना खियायन हाँ। कि गाड़ी में से हमरे धुआं निकले लाग। ए फुफ्फा, ए, एक दिन और रुक जा। अबहीं तो गाड़ी में से धुआं निकलत बा, आगे देखा कहाँ कहाँ से निकलत है। अब हम ये घरे 1 मिनट न रुकब माई। अरे नाहीं नाहीं फुफ्फा, रुका, एक बात पूछी, बतइबा? हाँ हाँ, काहे ना बताई, पूछा। बताई लेबा? हाँ, बताई ले। अच्छा, ई बतावा। हाँ? हाथी के दाँत कै ठे होत है? दुई ठे। अठे अपने गड़िया में डाला। बहुत बेइज्जती माई हमार होत बा। बुरा मान गया, उहो डाला। हाँ सारे, 1 मिनट ना रुक सकी हम ये। अब हम सीधा अपने घरे जाओ। अरे नाहीं, रुका फुफ्फा, बिहने केला के सब्जी खियाई। केला के सब्जी? हाँ। केला के सब्जी हम बहुत खाए हई। अब जाना था केला के सब्जी खात खात गाँव में भतंडर होइ गल तोहरे। इतना अपमान हमार माई, पूरा घरो भर मिल के हमार मार लेत बाटे। अब 1 मिनट ना रुकब हम। अरे नाहीं फुफ्फा, रुका, केलवा के सब्जी खाए जा। हाँ? केलवा के सब्जी खाए ले। 1 मिनट ना रुकब रे सरवा। आज रुका, आज खाए ले केलवा के सब्जिया। रुका हो।